अरे ललका जिज्जी, मोटका जिज्जी, सब जनी हमहू का बलाई हुआ तू बजरिया करे खातिर, तो हम ना चली, तो अपना सब जनी लैले चली आई हो, अब हम का करी? का करबू का? पुरबा हो, मने तोहरे इतना नाई हुए सरहा कि आज बाजार हुए। हमरे लोग का कौन, हमरे लोग तो तीनों जनी चल दीत है ना अपन, हमरे लोग केहू का गोरी तो नाई कि को बाजार करे चले हमरे लोग के साथ में। सही कहे ना ललका कि झूठा कहित हन, मने एन्हे नाई हुए सोवे के चाही। और तब का बड़की जीजी, मने ये तो अक्को दाई नाई कहिन कि हमें बजारे जाए के बाटे। अब बलाइलू घरा गए रहिन, बूढ़ा लगा बैठी रहिन है, तीन पाँच करे रहिन है, अक्को दाई नाई कहिन, वहीं हमहू रहन हन। एको नाई कहे हुए तिनके ललका जीजी हमहू बलाइलू बजरिया जात के तो बलाए न लेवा जात, टोक दीन बीचे में, ले आइन जौन चीज कि देख लिहिन कुल। अरे ललका जीजी गुस्सा ना हुए, हमार काहे मतलब नाई रहा, हमार काहे मतलब, अरे हमहू बला लियो तो हमरो को सब्जी नाई रहा को दाना, तनी ले आई कुछ बनाई तो बनाई। तोरे लोग काव काव लेके आए हो है, देखी तो बहुत सामान ले आई हो तीनों जने। लाए ना कहूँ तोहरे पैसा के लाने कि अपने पैसा के लाने, जो नाई हो कहा कि बहुत सामान लेके आए हो, न जाए ना। अच्छा। हे देखो मालूम हुआ तो कि हम नजरहीन वजरहीन होई का, मने कोनो चीज नजर आए रहन है कि पहले? ललकी दखिनाई धर झोरवा, ये बैठ, पहले इनसे बतुआई लियो कायदे से, के बाद चल। नाई, नाई जीजी, हम तो बाऊ नाई रखब। हमार तो एक दिन बाऊ कान के हमरे घरे गए, वहीं दुई तीन मेहरारू आए रही हैं, बनाए रहेन हैं अतके सब्जी, का बोलत है, पनीर के। दुई तीन मेहरारू आई ना हमरे घरे जीजी, ऐसे मेरा हमार पेट पिरान, ऐसे मेर पेट पिराइला कि का कही, कौनो मेहरारू वही में से नजरहीन रही। अब हम जानी थे के रहा जीजी, तो नाई विश्वास मनबू जीजी, ऐसे परेशान भएन कि रात भर सोए नाई पाएन है। सुबेरे उठ के टोना झराइन, नजर फुकाइन, कुल करिन, तब जाए के ठीक भए। दवाई खात खात परेशान, कुछ असरे नाई। अहि रे मोरी मैया, हमहू गए रहेन वह दिना, कहूँ हमें तो नाई कहा थी घुघटारी घुघटैया। अरे हाँ दखिनाई, तू काव कहा थी, एक दिन हमहू बनाए रहेन है छोला भटूरा। आई एक जनी, एक जनी आए रही हमरे यहाँ मने, वनहु ऐसे टोना दी के चली गई, हम तो परेशान रहबे करेन, घरा भर हमरे परेशान रहिन है। और का कही बड़की जीजी, अब का कही, हमार बुढ़ऊ बुढ़िया सब परेशान, हमहू परेशान, रात भर नाई सोएन। हाँ, ये सब हुआ थी जैसे जिंदगी में देखे नाई रहतिन कौनो चीज। हे, तोहरे लोग हमही तो नाई कहा थिउ दादा, हमही तो गए रहन वह दिना, मने दोनों जनी हमही कहा थिउ, हम तो लोग का नजरिन टोनहिन नजर आए थे। अरे नाई, नाई पुरवा बनी, तू नाई हो, ऐसन ऐसन कोनो बात नाई है। अरे हमरे लोग जानित नाई है, कहूँ बहुत दिन से जानित हन तुम्हें। सब जानत होई, सब जानत होई, हम तो इन्हें कुछ अलगे जानित है। का रे दखिनाही, का अलगे जानत? अरे उहे जीजी नहीं रही जौन हमें टोनवा दिए रही ने, बहुत बड़ी टोनही नहीं। अरे घुघटाही, घुघटरिया रे दखिनहिया, हम तोका टोना दिए रहन, फिर कहबे टोना दिए रहन, फिर। ये पुरबैया झटुरैया, छोड़ रे जल्दी से। अरे दादा हो, बरवा उखाड़ ली हमार। ए बड़की जीजी, ए ललका, दूनो जनी जल्दी छोड़ाओ हो। हे पुरबा है, तुम्हें झगड़ा नहीं करे चाहिए, छोड़े, ई कौन बात है? मारा थी। छोड़ रे पुरबैया, छोड़, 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 छोड़। फिर हमार बार नोचबी, फिर हमार बार नोचबी रे पुरबैया झटुरैया, फिर नोच, अब नोच, चल देख, देख तोसे कम हन कि ज्यादा हन। आज तुम्हें छोड़ब नाई पुरबैया झटुरैया, टोनहिनिया, झटनहिया, नजरहिनिया। अरे बड़की जीजी छोड़ा हो, मैं घुघुटाही मार डारी, अरे बड़की जीजी। मार, मार दखिनहिया और मार, बहुत ये मारे आ रही, मार, मार कुल मिले जुट के। अच्छा रहा दे, रहा दे, झगड़ा ना करो, चलो, चलो सब जनी, चलो उठो। नाई जीजी, अब कैसे टोना दिही टोनहिनिया, फिर देह टोना। नाई, नाई दखिनहिया, अब नाई, माफ कर दे, अब मैं अब कहियो टोना नाई देब तोका। चलो बड़की जीजी, चलो। झलवा लाई ले दखिनही, चल आपन, आपन, चल ही मारे दिया का।